तब कैसे कही, मर्द से ना कही तो? पकड़ तो लेकर झटवा दे। अरे दादा। सतावत ही हमरे मेहरारू के अम्मा। कई कुल ये कहा थी, पूरा गलती आए, लेकिन तोके कौनो गलती नहीं है। अरे हम जानी थे बाबू, लेकिन का करी, पूरी उम्र ऐसे बिताए डारी थे, ठीक है, हमहू झंके थे बाबू, ब्याह शादी कई के। जिलेबी। का भे अम्मा? ई तुम्हें पीटे के कहा है? क्यों ना, का अपने मर्जी से पीटे। सब ना पीटो तू, घर मा बैठी, जाओ उन्हें बुलाए लाओ। ठीक है, जाइत है। हाँ, जब देखो तब कोनिया नहीं रहती हो, हमार चश्मा ले आयो। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, चार थरिया रोज पेले कह दियो, ई नाई कहिए कि चली बहिरे काम देख ली। हे भाभी। का हो बच्ची? हम धनिया पीट रहन, हमें अम्मा बोलत रही। ई काहे? ई काहे, तू ना पीट सकत हो? अरे पीट सकी था, घर का कमाओ खत्म हो जाता हूँ, आज पीट का करे पीटे गए? दिन भर घर का कमाओ करबो, बहरो कमाओ ना करबो? अरे खत्म हो जाए दियो, तोरे लोग हमेशा हुरपेटे रहत हो। ई बात छोड़ जो, अम्मा चश्मा लेके आओ दियो। अम्मा आँख खोलाही का बच्ची, उनके बिना चश्मा के चलते ना है, रोज लगावत ही चश्मा। हमसे ना पूछो अम्मा, जा पूछ लियो बहिरवा। अच्छा ठीक है, ले आई थे। अरे बाप, अम्मा के चश्मा लगा लियो, रुक जाओ, अब्बे बताई थे अम्मा से हम। अरे ना बतायू, नहीं तो तना खतरनाक ही, हम मार ढेरी हैं। तो कोनो जरूरी है लगावे का? अरे लगाए लिहन तनी भर तो का होई, कुछ लाग गो में? हम बताई देबे। चलो अच्छा, अब्बे आई थे पीटे। जिनी बहिनी हमरे गए रही चश्मा लावे, अबहीं तक ना लेके आई। अम्मा। का बहिनी? धनिया तू पीटा थी? का करी, एक जनी घर में कोनिया ना थी, तो हम कहन चार डंडा मार दिया, अब तो ही पीटे के पड़ी। तो कह रहो जा चश्मा ले आओ ना। हाँ। तो महारानी चश्मा लगा के घूम रहे हो, कहा थी तोहरे अम्मा अखिया फूट गया जौन चश्मा लगाई है। उनका ई मजाल है, यह डंडा उनके अखिया में हम पेल दिया भाई। और एक काम करो, तू जाओ और उन्हें तुरंत ही भेजो तो बताई। ठीक, हम जाए। हाँ, जाओ। हरामखोर नहीं कहे, कहाँ मर गई रे, भेजो का जल्दी। ला हम पीटी था। आई गई, काव कही सी अम्मा रे? काव कहन अम्मा? काव कही सी? हमार अखिया फूट गा है। ई कब हम कही दिहन तुमका? मने तू जिलेबिया का काव कही है? कुछु नहीं, चश्मा लाग दे दिहन है। अभी तोहार भतार लाग दिहन ही। ये का, निकार ये का, निकार ओका काम कर। ला हम पीटी। पहले ओका निकार। जहिया लाग दिया तहिया पहिरो। लियो, तोहरे हुए। ला पीटी। हरामखोर नहीं के। मने, वो हमार चश्मा लगा के कहा रहा रे? अरे लगा ले रे अम्मा, तो का होई गए? मारब एक लात अब्बे। हरामखोर नहीं के। हमार चप्पलवा लाई ही पहिर ली। कबो तोहार भतार लाग दिया चश्मा तब तू लगायो। जब होत है तब महतारी बिटिया ऊपर हमरे चढ़ी रहत ही। अब ये घर में हमार मन नहीं लागत है तनिको भर। एक जने आवे कहत रहे, लाओ 3-4 दिन पहले बुलाए ली। दिमाग खराब है, इतना काम धंधा ना करी तो और नहीं जे दी हैं इनके लोग हमें, दिमाग खराब कई ढारे। का बड़बड़ात ही बच्चा? बप्पा हो। का हो? अम्मा के समझाई दियो, बिना काम के बोला करत ही। का बताई, उनके आदत ऐसा है शुरू से। तो समझाई दियो ना। अच्छा ठीक है, हम समझाई देत है। पीट गवा? हाँ, पीट भैन। ठीक है, ठीक, तो फैलाए उलाए दियो ना, झुराए जाए, हम उन्हें समझाए देत। हाँ, ठीक है। ठीक, ठीक। मार, मार पतोहिया का और मार। बहुत जबान लबर लबर इनके चलत, कैसी असर। ऐसे हमरे हो के नहीं ही। उन्हों का ऐसे गत करी थे हम। बहुत मजा आवा। का देखत हो? सीरियल देखा रहे ना, आई गयो। हरदम मोबाइल में घुसरी रहत हो। तो का करी? हम कहत है नु, पतोहिया के ऊपर काहे भड़की रहत हो? आहा, आई गए पतोहिया के तरफदारी बतुआए। एक जना दहिजरी पतोह हुआ है और यहाँ हियाँ बैठी भर लिया थी और घर में पसरी रहत थी। अरे तो हम कहत रहन कि जैसे तनी हिसाब किताब से बोलो। हिसाब है किताब से आन खदेरू बप्पा, और ज्यादा हमें समझाओ ना, समझ गयो? आपन दिमाग अपने लगे रखा करो। ठीक है, और का? और तू यहीं से जाओ, हम सीरियल देख ली, समझो? तब हम तो भर लेट जाए, इतना होत घर में जाए देख लेती हूँ। लेट जाओ, हम जाई थे। दहिजरी पुतऊ नहीं के आई गे। नाहके में बोल दे, हम भड़क गए। कहूँ हुए ना दादा, महतारी बिटिया वे लखत रहत ही, उनके लोग के सामने तो बतुआए नहीं पाइत है। लाओ यहीं लगा के फोन बतुआए ली चार बार। हेलो। हाँ। और बताओ। ठीक है, का हाल चाल है? ठीक है, का करत हो? ये काम में जात रहेन। अरे, कमावे जात हो कि खाना पीना के ध्यान रहत है? खाए पी के जात रहेन, टिफिन लेके जाइत है। अच्छा। और? ठीक है, खायो? हाँ, खाएन है। अच्छा। और अम्मा कैसे? ठीक है उन्हों लोग। कही थे ना। का? आवे कहत रहे हो। हाँ, तो आए 10 दिन बाद। तो 10 दिन पहले चला आओ। काहे, कुछ है? कुछ है नाहीं, चला आओ ऐसे। अरे, 10 दिन बादे आई तो कौन दिक्कत है? नाहीं, चला आओ पहले। चलो ठीक है, आज जाइत है हिसाब करे के है। अगर हिसाब होइगा तो चला आइबे हम कल्हियाँ। हाँ, ठीक है, ठीक। हिसाब उसाब लेके चला आओ, ठीक है? ठीक है, रखो, हाँ? हाँ, ठीक। अरे महारानी, जल्दी भर लियो, वहीं बैठी रहबो घामा में, यहाँ इतना तेज घाम है, हम दवाई लाई ना देबे, चाहे मर जाए वहीं। अरे भरी तो बा अम्मा, जो कचुआए रहत ही। बैठी के खाली हुकुम डोलावत ही बस, और कुछो नहीं। ओहो, महारानी देखो, कहा थी भरी तो है, जान परे कितना बड़ा ढकेल डाल दी पहाड़। काकी। का हुआ भैया? बड़ा मेन टेन लागत, का बात? गजरी पुतौ नहीं का, महतारी के उमर के हन तोहरे हम, औ आए है मजाक करे? अब यह बतिया, अब भौजी मजाक करते हैं, तब तो तू आए पीट देती हो। जाओ मजाक करो, तोहार भौजाई हुए, वैसे करो, हमसे आवे करे। काकी। का हुआ भैया? सभे जवानी में टच वाला चलावत हो, तू बुढ़ापा में कुल्हे मेंटेन राखत ही, टच वाला मोबाइल चलावत ही। तब जब हम मेंटेन हन तब टच वाला ना चलाइब तो का चलाइब, सादा नोकिया? सारी। दहिजरी पुतौ नहीं का मजाक हमेशा करा करत हो, कहानी नहीं देखे देत हैं। भर दिया ना, कहाँ धई दी ओका? हमरे मुड़वा धई दे, तुहें जगह नहीं देखात है। घर में धई दी? कहन तो हमरे मुड़वा धई दे, तुहें घर में नहीं है और कहाँ धरबो? घर में धरबो तो। ठीक है। हे भाभी। का हो भैया? सुने न भैया वाला है, बड़ा दिन होइ गया ना आए। हाँ, आवे वाला है, कल ही आई हैं। काल आई है? हाँ। अच्छा। ये बताओ रे, तो कब बतवाई लेथी, जाए के खेतवा में बतवाथी का? नाही अम्मा। हाँ, तब का बात है, ये तो कैसे जान गई काल आवत है? चिट्ठी आवा रहा कि सपना? फोन करे रही। फोन आवा तो कहाँ बतवानी तू? पिछुअरवा। पिछुअरवा, अरे हमहू बतिया कराई देती तो कुछ हो जात। तू यही सोचत होबो कि लइ लिहे, कुल बटोर के मैं धइली है। रख ली, दीही फोनवा। हम ही खर्चवा दीता बच्चा, परेशान ना हो। काकी। का हुए? अपने पतोहिया तहार नाई जमत है। दहिजरी पुतौ भाग जाओ तू, यहाँ न्याव ना छाटो, हमरे घर आए कर। और तू जाए कल ही घर नहीं दियो। रोक ले, रोक ले भैया, यहीं रोक ले। बप्पा हमरे यहीं हैं। पाए लागी दादा। खुश रहो, खुश रहो भैया। अरे, ये अचानक? जाए थे खदेरे भैया। अरे, पानी वानी पी लेते तब जाते भैया। नाही, काम है थोड़ा ना बाहरवा। अच्छा, ठीक है, ठीक। जाओ। का बप्पा? अचानक बिना बताए? काहे? ओहो जानत रही, अम्मो जानत रही तो बताइन ना। अरे, हम्मे का बताई हैं बाबू, हमार कवन आइलो है घर में। काहे यही मेर कहा तो बप्पा तू? तब वह वाली हाल है भैया कि बैठा रही थे, लावत ही खाना पानी दे दिए थी। खाए थे ना, कहूँ यार वार घूमे टहरे चला गए, बाकी कौनो चीज से मतलब ना। काहे पतोहिया तुहका देख रेख नाई करत ही? अरे का देख रेख, जौन मिलत है खाना पानी वह उतने में हम खुश हन बाबू। अच्छा, आई गए ने देखी थे कि वह देख रेख नाई करत ही। ठीक है, जाओ घर में खाना वाना खाओ, पानी वानी पियो। ठीक है, ठीक। बिना बताए अचानक में यहाँ आया। अरे ठीक है, पतोहिया तो देते है भैया, एक दिन तोहरे अम्मा है। अरे भैया, नमस्ते। खुश रहो, खुश रहो। का हाल चाल है? ठीक है। हाँ। के गए रहा भैया? कटोरिया गए रहा लावे। उनके लगा फोन लगाए रहे हो का? हाँ, हाँ, बुलाए रहे। लागत हमरे वो आइ गए। खुश रहो। का करत रहो? कुछो ना, अंदर बैठी रहे। हेलो, बैग पकड़ो। चलो अंदर पानी वानी पियो तब। हाँ, हाँ, चलो। बैठो, हम बैगवा धए अंदर पानी ले आई। ले आओ भाई, ले आओ। हेलो। का हो? बिस्कुट मंगाए लिए रहा। हमरे पैसा नाहीं रहा। पैसा नाहीं रहा? हाँ। तो अम्मा से कहे के चाहत रहा? अम्मा नाहीं रही घरा। नाहीं रही? हाँ। अब पप्पा कहाँ चला गए रहा? पता नहीं, हम उन्हों नहीं जानी था। चलो ठीक है। मने कौनो दिक्कत नहीं भा है? नाहीं, कौनो दिक्कत नाहीं भा, आराम से आइ गए। इतना फोनवा लगाए रही तो काहे इतना मायूस रही हो? कुछू नहीं, जल्दी चला आओ, ठीक भा और का। अच्छा। मोह लाग रहा। अरे भाई, ये मुहाबो न तब के मुहाई, दूसर के मुहाए आई? जब हमरे तू ही ही। अच्छा पियो पनिया, ठीक है, खाना वाना निकाल दी, खाए लियो। अबे खाए ली थे खाना, अम्मा कहाँ ही? वहीं कहूँ होइहैं बहरवा। बहरवा ना आई ही, हम आए हैं वैसे दे। तब कहूँ गए रहे होइहैं गउँवा उउँवा में और का। अच्छा। तो अबे रुक के निकाल रहे हो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। तब तक हम और गाँव में यहाँ हाल चाल ले आई सबके। ठीक है, ठीक है, जाओ। बहनी जिलेबी, तू हियाँ मुँह लटकाए काहे बैठी हो? तोहार भौजी कुछ कहिन का? भौजी ना कहिन, भैया कहिन। भैया काउ कहिन? भैया तो रहबे नहीं किए। आधा घंटा होइ गया भैया का आए। अच्छा हाँ, कहत रही हूँ, जाए के गन्नवा में बतवाए का थी, वैसे पिछवा खेतवा में यहाँ। हम दुआरी पे खड़ी रहेन, हमें कुछ बेग वेग ना दिए ना, वन्हा दे दिन महारानी के बेगवा। अच्छा, तब तो जौन लइके आवा होई अपने नैहरे भेज दिहे होई। जाए के उनका हम खबर ली, रुको। परेशान ना हो, मुँह लटका के ना बैठा करो, हम कौने दिने राते काम आई। टाफी वाफी लाए हुए नहीं, महारानी के दिही नहीं, हम बनाए दिही। ठीक है बहनी, परेशान ना हो, हमका अब्बे लइके तुम्हें हम दीत है। ठीक। ठीक है। हे भगवान, हम तो यह पतुआ से अपने हम परेशान होइ गए। देखो, अबहीं पूरा लाही नाई भरी सी, झाड़ू ही बहरवे धई गए। घाम इतना तेज है, बताओ टूट जाई कि नाई? पाए लगे अम्मा। खुश रहो, खुश रहो। कब आए भैया? अरे, हम 1 घंटा होइ गया आए। अच्छा। हाँ। तो कहाँ रहे हो अभी तक? थोड़े हाल चाल लिए चला गया ना गउँवा में यहाँ। अच्छा, अम्मा का नाय हाल चाल लियो, तू गउँवा में पहुँच गए हो? रहबे ना किहू घर, सबसे पहले तू ही पूछे ना। अच्छा ठीक है, चलो अंदर चलो, यहाँ घाम बहुत है। आओ भैया आओ। बहरवा बहुत घाम रहा भैया। हाँ, घाम तो लगता है अम्मा, गर्मी आइ गई ना। हाँ, काम धंधा बढ़िया चलत रहा? काम धंधा एक नंबर चलत रहा अम्मा, पैसा वैसा नाय बझाई सबसे सेठवा। अच्छा अच्छा, ठीक है भैया, अब से खाना वाना नाय पावत रहो लागत है। खाना मिलत रहा अम्मा, हंसत ही तू झूठ है। नाय नाय, हमें लागत है कि तू शरीरियत लागत है कि पातर होइ गयो, खाना नाय मिलत रहा। समझन नाहीं बात कही। हाँ, अब दोपहरिया में काम करे के पड़त है तो दिक्कत तो हो ही जाता थोड़ा। ए, बेगिया ले आ, अम्मा के दे देता हूँ। लाइन है सर सामान को। अच्छा, अच्छा। हाँ। हेलो अम्मा। रख दो। तब और बढ़िया है भैया? हाँ, सब ठीक है, देख लियो। अरे ठीक है। Hello, hello. अब तू रहबे ना कियो तो उनसे कहेन कि धई दियो बेगिया। अच्छा, अच्छा, ठीक। देख लियो खोल के। अरे ठीक है, अब लाए हो तो देखिन लियो, अब कौन दिक्कत है? जलेबी खरती कपड़ा है। अच्छा। और तुमका खरती है, बाकी और सब सामान है वही में यहाँ। हाँ। अच्छा ठीक है अम्मा, हम जाइत है ना। हाँ। थोड़े एक जन से और मिल आई, फोन किहा रहे तो भाई ना। ठीक है, मिल आओ और जल्दी आओ तनी। ठीक है, ठीक। हाँ, और खाना टाइम से खावा किहो। ई जिलेबी के सुटवा हुए? हम नाहीं जानी त अम्मा, हम्मे जैसे बेगवा दिहे रहे ना, वैसे लइ जाके रख दिहे रहे। अच्छा, ई तुहे खत्ती साड़ी लाए होई? धोती हुए अम्मा, तू का खत्ती ला होई है। ई हम्मे खत्ती लाए है? अब हम का जानी? ई अइसन होइ नाहीं सकत है, हम्मे खत्ती उ साड़ी लइके आई। अरे अम्मा, तो हम बेगवा खोलबे नाहीं करेन एको दाईं। लायक तुही दीन ही, तुही धइ लिहू अब, समझू? और चुप्पे से नहीं अपने नैहरे भेज देबो। अरे अम्मा, ई सब इल्जाम ना लगाओ, हम खोलबे नाहीं करेन बैगवा। हम सब जानी थे, ई बताओ, खाए पिए वाला कुछ सामान नाहीं आवा रहा? हम कुछ नाहीं जानी थे, जैसे हम्मे दिहे रहे वैसे धरे रहे। हम्मे ना पढ़ाओ, हम बहुत पढ़ लिहन, अतना दिन से तुहे झेलित है हम, सब जान गयन हम। यह दे, ई क्या कहे हुए? इहो वही खोई और का। तब जब ई हमरे तोहरे, तो ई खाए पिए वाला सामानवा कहाँ के कुल? अरे अम्मा, हम नाहीं जानी था, हम बेगवा नाहीं, कसम से अम्मा, हम नाहीं खोलन है बेगवा। अइसन होइ नाहीं सकत है कि हमार लड़का कुछ लइके ना आवे, तू धइली हुए जरूर। तो वह रहीन तो उनके सामने पूछे के रहा कि का का लेके आए रहीन। माने हम अपने लड़का के ऊपर शक करी? तो हम नाहीं कुछ करेन अम्मा। हम मान नाहीं सकित है, जवन रखे हो चुपचाप लाई धई दो इसे। अरे अम्मा, हम कुछ नाहीं रखे है। कुछ नाहीं रखे हो? नाहीं। अरे हम रहे ना दिया, समझ जाओ। घरा मा। नाहीं रखे अम्मा, हम कुछ नाहीं रखे, चाहे जौन हम कसम खवाई लो, चाहे जौन करवाई लो, लेकिन हम नाहीं रखे है। तब लई जाओ, एका खुलिहे रखो, ई हम्मे नाहीं चाही, तू ही धरे रहो। एक चक्कर बताइ दी था, वही प्यार से कह दी था, जवन धरे हो, तवन लइके चली आओ। कुछू नाहीं रखे है। नाहीं रखे हो, तब यहाँ लई जाओ, हमें नाहीं चाही। तू ही राज रियासत लई लियो कुल है, समझ गए हो? कैसे बुढ़िया भड़की बाटे हो हमरे ऊपर, हम बेगो नाहीं खोलेन है एको दाईं, का बताई। हेलो, हेलो। नमस्ते दीदी। नमस्ते। और ठीक है? और ठीक है। बहुत दिन के बाद फोन लगायू। हाँ, बहुत दिन के बाद लगा। के हुए हो? दीदी रही। कहाँ दीदी रही? अरे, हमार दीदी रही और का। अरे, तहार दीदी रही, मने कहाँ वाली दीदी रही? सिंगार जोत वालो रही? हाँ। अच्छा, का भा, कुछ मायूस लागत ही? कुछ मायूस नाहीं लागित है। अच्छा, तू काव काव लइके आए रहे हो? कहाँ? बैगवा में। बैगवा में यहाँ दुई जोड़ा कपड़ा रहा, ओके जलेबिया के। हाँ। और अम्मा खातिर धोती रहा। और तोहार अम्मा हमें इतना कुल बोली है कि का बताई, कहा रही कि अपने नैहरे दे दियो उठाए का, हम बैगवा खोले ना आए रहन सही में। फालतू में यहाँ इल्जाम ना लगाओ अम्मा के यहाँ हमरे, ठीक है? अब वो चढ़ जाती तो तू चढ़ जाती। अरे यार, तो अम्मा हमरे मेर कहीं ना सकत ही, तू ऐसे कैसे इल्जाम लगा सकत हो? वाह, देखो, अबहीं तक वही बोलत रही, अब यो बोलत है, एको बात हमार नहीं सुनते। अरे दादा, जब अपने महतरिया के हम जानी थे कौन मेर कही, तब तहार बात सुनी भाई। देखा थी हमरे सामने, जब ऐसा कुछ पूछे को तो हमरे सामने ना पूछा। मने कहा थी कि जौन खाए पिए वाला लइका आए, वो नैहरे भेजवाई दिए। खाए पिए वाला लइपा ना आए कि हम, और वही देखी ना पे गया तो तुरंते हमसे पूछती है, ऐसा कोनो बात रहा तो। मनगढ़ंत कहानी ना बताओ हमें, ठीक है? दरार ना पैदा करो महतारी पूत के ऊपर। अब का रोवत ही, रोवत का भी फालतू में यहाँ? सबे बोलत है तब का? सभे बोलत हो, तब काहे के यहाँ इल्जाम झूठे लगावा करत हो? इल्जाम लगाई था कि ऐसे कहत रही। कहत रही? तब का? अच्छा, अब मैं पूछी थे अम्मा से, कहत रही तो। जा पूछ लियो। अब कहूँ बात झूठ निकला तो मरबे करब। हाँ, हाँ, पूछ लियो, झूठ निकली तो मारो। हाँ, ठीक है। एको जने हमार बात नहीं सुनत है। लाओ खोल के बांध दी भैया। हे खजूर बप्पा, का? ई का करत हो? बांध दी। बान्हो ना, नहीं तो बुढ़ौती गर्द हो जाई, समझ गयो? वह का करत ही भैंसियो? अरे हरदम ना चढ़ी रहा करो, कौनो काम वाम करत होई। कौन काम करत ही? अच्छा, वो कुल छोड़ो, ई बताओ। का? खदेरुआ आवा तो टाफी वाफी ना लेके आवा, हमें मिला ना है। तुम्हें कहाँ से मिली? आवा उ, वनही कहिया कुल यहाँ बैगवा थमाए दिहिस, हाँ। और वहीं धई लिहिन कुल यहाँ, एक बिस्कुट हमें नाहीं देखे मिला है, तो तुम्हें कहाँ से मिल जाई? अरे तब ना लावा होए हो। वो ऐसन होए नहीं सकता कि लावा ना होए, लावा है वो, हाँ। लेकिन ई धई लिहिस। और भेज दी सीधा नैहरे। ना, ना, ऐसा ना हो सकत। एक काम करो, तब खदेरुआ से पूछ लियो। तो एका तू ही पूछो, हम नहीं पूछ पाइबे, समझ गयो? ठीक है, ठीक है, और कतो ना होए, तू ही बांध दे। तू हमारे लड़का के ऊपर शक करत हो ना, दहिजरी पुतहु होश से रहा करो। हाँ, कौन नहीं। भड़क जाती ना, अपना बांधी ना, हमें बांधे दी, पता नहीं कहाँ डाइन मेहरारू मिल गए रही। देखो, घर में कुकुर जात है, कौनो के बिलगात ना है। ए बप्पा। का हो? बाजार गए ना, समोसा लायन है तो खाई लियो। अरे तो अपने अम्मा के देते हो बाबू। ई काहे? अरे अब हमें का देत हो? एक काम करो, अम्मा के अपने गोहराओ। हे अम्मा, अम्मा, आवत ही। का भैया? बैठो, ये समोसा लाए ना। हेलो। अच्छा, अच्छा, ठीक है हमार लाल। मोहात हव हम्मे। खाई लेव और का, है ना? हाँ। तू एको दिन लाइके दिहो, लड़का हमार देखो कितना मोहात है। अरे हम कहूँ कमाइत है, जब कमात रहन तब लाइके दिहन ना। हाँ, सही कहत हो। समोसवा खाई ली, नीक होई। खा लियो, खा लियो। चटनियो है। हाँ, हाँ, तुका चटनी बहुत पसंद है ना? तू खाबो? अरे, मिल जाई तो खाइन लिया। का कुछ कहत हो? कुछो ना कहन। हाँ। लड़का हमार समोसा लइके आवा है, दुइ तीन टाइम चली। कुकुरिन तो हइये, बस ये धइ के पिए लो। देखो, चापे बहाई दिए थी, हो ना कहत तैं बहन हो दे दी बैठा। का कुछ कहा था? कुछो ना कहित। लेव, खाई लेव थोड़े। रहाई दियो, का खाई? लेव, लेव, लेव। अरे, दस्त वस्त आवे लागे का? नहीं, खाई लियो, नहीं नजरिया आई देबो। लाओ, खा ली, इतने में तो हमार जिंदगी धन्य हो जाए, तोहरे हाथ से मिला। चलो, इतने मिल गवा डाइनियो तोहरे हाथे से। का कुछ कहा था? कहते खाए लो, बढ़िया लागत है समोसवा। अच्छा। और लइ जाके रख लियो। का ताका करत हो ये लंगिया? देखे ना हो का आँखी कब्बो? ना, ना, कुछ ना है, खा लियो। चलिए अपने बिटियो को दे दी, नहीं यहीं बैठी रहा तो नजरियाई देबो। जाओ अचड़ाओ धई के पिए लो, बर्दाश्त तो तोहरे होत ना है भूख कब्बो। अचड़ के खाना ले लो, जौन लड़के बच्चे लायक दे दे, कहूँ हाथे धई दे, वह तू पकड़ के भथोर लियो। हाथी पता नहीं कहाँ बैठी रही तू, हमरे जिंदगी में खाए खाए के हाथी नियाइत भई हो। बहनी, जिलेबी? हाँ, अम्मा। ले आ दे, भैया तोहार समोसा लाए है, खाई लियो। हाँ, समोसा बड़ा नीक है। लाओ दियो। लियो पकड़ो। चटनी लियो बच्ची। हाँ। लियो चटनिया लियो बहनी। बस रहा दे अम्मा। तू खा अम्मा। हाँ, खाई तो बहनी। बहनी। हाँ अम्मा। मुँह ऐसी कह के खाओ, नहीं नजरिया आएगी। बहुत नीक है नहीं अम्मा? नीक तो है बहनी। देखा थी, एक मिली आके बैठी गई। हाँ, देखे थे। अम्मा, देखो गई। हाँ, गई। आओ, तुम तो बैठ जाओ कहीं। कौनो भी चीज लाए भैया तो दिया ना करो। हम वो नहीं दिया पाए? ना दे। देख, तू ना कुल यहाँ उठा के धइली है। लेके आवा हुआँ से। टफिया वफिया। तब? टॉफी रहा, बिस्कुट रहा। नमकीनियो रहा हुई। बहुत पहले चक्कर बतवा नाम कहना काजू बादाम ले आए, वह धइली। शरीर ना देखते है। हाँ। अब इन्हें हम दिए कौनो चीज? ना दिहो। अम्मा। का बहनी? गोहराव भौजी के पनिया ले आवे। हाँ, गोहराई तो हइये है, तीत तो बहुत तेज लाग गए। पतोहा, ए पतोहिया, सुनत नहीं। का हुआ अम्मा? का हुआ अम्मा ना, हमार शकल ना देखो, एक काम करो, पानी ले आओ, तीत लाग है, प्यास लाग है। ठीक है। हाँ। का हुआ अम्मा? जैसे मुड़ो चढ़ ली। हाँ। जबनिया तो चला था कतर, कतर, कतर। वहीं बैठी रहन, तब नाई देखान ना कि लाओ, ओके एक समोसा दे दियो, पानी मंगवा के भा, तब ऑर्डर दे दिए, पानी ले आओ, बैठ के दोनों जनी। कितना टाइम लगाए ही देखत हो? हेलो अम्मा, पनिया। कितना टाइम लगाए ही हो? अरे, अब नलक गन भरि के लइके आयन है। अभी लोटवा ऐसे पी ली, गिलास उलास ले हो तू। पी लियो अब। पी लियो अब। जान पड़े कितना बड़ा वो एहसान कइ दी। हेलो बहनी, बहुत नीक भौजाई पाए। पुरान हो गई। अम्मा? का भैया? का करत हो हियाँ? यह देखा रहन भैया, देखो घड़ी बतावत है, चलत है, लेकिन टाइम सही नाहीं है कहे। अरे ठीक है, ओका बात छोड़ो। अंगूठी पुरान होइ गए। अरे लाई देबे अम्मा, काहे के परेशान है? हाँ। हम ही कहत रहेन। का हो? जहिया आएन ना तब वो मेहररुआ के हमरे तू कहत रही कि अपने नैहरे साड़ी भिजवाई दीनी। हाय रे बाप, अब कुछ नाहीं बाकी रह गए। घर मिटाए तब छोड़ी, कुछ नाहीं रखी। एका जानी लिहो, बर्बाद कर दी सबका भैया। मने तू कही हो कि ना, एका बताओ। मने हम एका कुल कहबे भैया, इतना तुम्हें मानिन महाइत है, आय? और हम एका कह सकित है? बताओ, झूठे लांछन हमरे ऊपर लगाई दीस। हम जाना रहेन अम्मा कि तू कही ना सकत हो, एके मतलब झूठ बोलत ही, कुल कहानी बनाए ही। हाय रे बाप। रुक जा, परेशान ना, अब्बे झपड़ियाई थे। मने तो तू हमरे ऊपर शक करबो भैया? अरे अम्मा, बिल्कुल ना, हम शक करब, अब्बे उन्हें झपड़ियाई थे। मरी जाओ तो भाई ठीक, हम वही तो चाहित है, हरामखोर। ए, कहाँ गए रे? हियाँ हमेशा सोते रहथिस। कहाँ सोवत रहन? का करत रही घरा मा? बैठी रहन और का करत रहन? बैठी रहन, हमेशा बैठी रहत ही। ई बताओ, जहिया हम आएन ना कहत रहे कि अम्मा तोहरे लांछन लगावत ही कि हुआँ अपने नैहरे साड़ी भेजवाए दिहन, वो बतिया सही है कि गलत है, का बताओ? हाँ, सही है, कहत तो रही। तब पूछेन अपने अम्मा से, तब काहे बताएन कि राम दे, हम कुछ नाहीं कहे गए हैं। हाँ, तो तोहार अम्मा हुआ ना, तो उन्हीं लग से रहबो, ठीक है? हरामखोर, जब मैं कुछ कहबे नाहीं कहले, तब उन्हें लग बदतमीजी किहा रहत हो। ऐसा बदतमीजी रहत है, तब तोहार इज्जत रहे घर में यहाँ। तनिको भर इज्जत नाहीं रहत है। तनिको भर इज्जत नाहीं रहत है, हरामखोर। अब सब सतावत है तो यहू सतावत है हम्मै। हम का सताई थे रे? अबे कल एक बात लइ लियो। का होई गा कलिहाँ? समोसा लेके आए रहो, दोनों जनी खाए ली, एक्को दाईं नाहीं पूछी हैं। तो हम तो पाँच समोसा लेके आए हैं, हाँ? पता नहीं कै ठो लाए रहे हो। पूछबे नाहीं की नहीं, वो हम झूठ बोलत हो तो? झूठवे लागत है तुम्हें, ठीक है? झूठवे लागत है। अम्मा हमरे एमेर कई ना सकत ही, हम कैसे मानी भाई? अपने मर्जी से ना तू कहानी बनाए रहत हो। मर्जी से कहानी बनाए रही तो नाहीं दी है, ठीक है? नाहीं दी नहीं। और झूठ मूठ के आंसू हमरे ऐसे ना दिखाओ, ठीक है? हाँ, तू का झूठे मूठ लागत है, ठीक है, और कुछ नहीं। अच्छा, अच्छा। इतना दिन से सतावत ही तब नाहीं बताई, तूसे तो लागत है कि नाहीं सतावत ही। सतावत ही तू का? तब का। कही तो कितना झुट्ठिन होइ गई है, सीता सावित्री बनी ही, अब अम्मा हमार कुल बतिया झूठे कहा थी। हम नाहीं बतुआब, अब जाई दे। हाँ, जाओ। हरामखोर सतावत ही इन्हें। ठीक से पहिरत खात ही, ओकरे बाद में नौटंकी बतावत ही। हवा बहुत तेज चलत है यार। दिन से ही हाल है तो। हे खजूर भैया। का मुदीर? बैठो, एक ठो बात करे रहा। बताओ। देखो, तोहरे घर के बात हो भैया, गुस्सायो ना। अरे काहे गुस्साबा यार, बतइबो? तोहरे अम्मा जे ही ना, हाँ। भाभी पहिन इतना जुलुम करत ही ना कि पूछो ना। फालतू में दिमाग ना लगाओ यार, अम्मा हमारी एमेर कहीं ना सकत ही। हम कहा रहे ना मनबो ना, मैं दर दर जगह पे हैं जानो तोहरे मेहरारू परेशान करत ही, और मारबो किहिन यार हमरे सामने। का यार फालतू वाली बात करत हो मुदीर? बता यार कटोरिया नहीं। माने यार खजूर भैया सही, हम वही दिन तोहे बतइबे रहन जइया के ना लावे तोहे। तम के रहे दे, आज ही ना आयो, ना ही ठिका थे कब। देखो हमार बतावे के फर्ज रहा, तू मानो चाहे ना मानो, लेकिन तू एका गौर करो जाए के थोड़ा थोड़ा कह के गोलियाओ तब पता चली तू। अरे ठीक है यार, फालतू दिमाग लगाए हो। ये मानन ना है ना, कहियो बहुत बुरा ओमान पड़िहे झांसा में। पता ना है हमरे घरे काव चलत है, ओहो बतावत रही मुदिरवो कहत है। कुछ ना कुछ तो पता लगवही के परी। गड़बड़ है भाई, तब्बे लोग कहत है। अम्मा। का हो बहिनी? भैया से कौन चुगली करी ना? भैया से वही चुगलिया जौन समोसवा खाई लिया के रहा। नाई पाई ना वही करती गईन दाग दीन खदेरुआ से और सड़िया करती तनी भर बोल दिया ना बहिनी। ए, यहाँ रे है चुरैलिया। का होई गे अम्मा? हैसी आओ, हैसी। भाभी, का कहियो भैया से? का कहन हो? ई का अपने मर्दा से कही सी तैं रे? हैं? जौन सड़िया उड़िया खत्ती कहे रहे हो तो वह पूछत रहे ना, और का कहन है? मार बे कनपटा हरामजादो, नहीं के बस सही होई जाबो। थरिया भर भात खाई लेती हूँ, उ पच जात है, और तनी भर बात नहीं तोहरे पचा गयो, अपने मर्दा से कही दी हूँ। तब कैसे कही मर्द से ना कही तो? पकड़ तो लेकर झटवा दे। अरे दादा। अरे अम्मा ना मारो इतना। का भैया? का होत है? अरे धूल लाग रहा, झारत रहे। धूल लाग रहा? बैग ले आ तो रे। का? उठाए ला, उठाए ला, उठाए ला। का बा भैया? कुछो ना है भाई अम्मा, लेके आ बैगिया तो बताई। हे बहू, बहू, तू कहाँ जाती दादा? बैग, हे बहू, ई बैगवा कहाँ लिया जाती? हे अम्मा। का हो? साइड हो तब ना। तू काहे रिसिया के जात है? तनिक भर झगड़ा भा है तो। तनी भर झगड़ा भा है, जबर कुछ भवा ना, अब्बे मौके पे यहाँ पूरा लुकाए के हम सुनत रहेन। अब एक काम करो, तू हमरे साथे चलो, चाहे मेहनत मजदूरी के काम में भीख मांग के धोखा खमावे के परी ना, वो काम खवाई। अरे भैया, ना जाओ तो रिसियाओ ना, धूर लाग रहा है, वह दोनों मिला हमरे झाड़ रहे हैं। धुरिया हम देखे ना, अम्मा कितना लाग रहा है, तो चलो, छोड़ो। बहू। चलो। हे बहू, हे बहू, रुक जाओ। भैया, तू तो रुक जाओ। अब रहाई दो अम्मा, हम बहुत कुछ देखेन। चलो। हे, रुक जाओ भैया, ना जाओ। अरे तो छोड़ो अम्मा। अरे रहाई दो भैया, ना जाओ, मान जाओ, कुछ कहा रे, होई गई गलती, अब ना ही गलती होई ऐसन। अम्मा, हम तोहरे लिए मर गयन है, तो हमें जाए दो बस, चलो हो। भैया, यह कुल कहबो? हाँ, यह कुल कहबो, अब बहुत कुछ हो। मान जाओ, कुछ कहा मानो भैया। हम तो ये जाना रहन कि मेहररुआ हमार गलत थी, लेकिन तू गलत होई गई। ए बहू। छोड़ दियो अब हाथ, छोड़ दियो अम्मा, बहुत होई गा, अब छोड़ो हाथ। चल ले। कहाँ जात बाबू? हाय लगी दे। खुश रहो, कहाँ जात? जाई दे देश परदेश अपने मेहरारू के लिए। का होई गो बाबू? सतावत ही हमरे मेहरारू के अम्मा। कई कुल ये कहा थी, पूरा गलती आए, लेकिन तोके कौनो गलती नहीं है। अरे हम जानी थे बाबू, लेकिन का करी, पूरी उम्र ऐसे बिताए डारी थे, ठीक है, हमहू झमके थे बाबू, ब्याह शादी कई के। ये काम करो, कहूँ ना जाओ, चलो घरे। नाहीं बप्पा। लौटो चलो बाबू, का करी, हमहू तो झंकित है, ओकरे आगे हमार कुछ चलत है? अब हम घरे ना जाबे, हमें चाहे भीख मांग के एका कमाए खवाए पड़ी, लेकिन एका कमाए खवाइब। अरे लौट चलो भैया। नाहीं बप्पा, पाए लागी। खुश रहा, खुश रहा भैया। एकरे हरामजादे के चक्कर मा देखो का होई, एक्के लड़का है, वो छोड़ छाड़ चला गवा। अरे अम्मा, ना रो, जौन होए के रहा हो गया। अरे बहिनी, उ तो ठीक है कुलिये, वह एक हमरे लड़का रहा, वह एक ठो सहारा रहा। तो अब भाभी, तो भाभी ना मरती औरती तो का हुआ? अरे अब हम नाहीं जाना बहिनी, गलती होइ गए। वही कमाई की धमाई दियत पैसा तो तोहार बियाह शादी हुआ, तो बताओ कवन मेर का होई दादा। तोहरे लागे कुछ? अरे अब कुल गलतियाँ हमरे है बहिनी। का कारण के रोवत हो अब? का रोवत? अरे खदेरू बप्पा, तुहूँ बोली ना मारो। बोली मारी थे? अरे हमार तो मन कहते है सोटवा से ठीक है, दबाई दी तोहार घेंचवा जुड़ते मर जाओ। हरामजादो तोहारी ऊ है, एक लड़का रहा, वो छोड़ छाड़ परदेस चला गवा। तू मंथरा होइ गई, मंथरा, ठीक है? वो तो राम का बनवास भेजवाए ना, तू का अपने सगे पूत के यहाँ बनवास भेज दे, बताओ, शर्म नाहीं लागत? हैं? अब हमरे सुनो, तोहार ऊ करम है ना, गाँव वाले अगर मर जाबो तो परिये से सड़ी गंधाबो, कौनो आग देवैया ना ठहरी है, ठीक है? हम तो कौनो मेर ले जाए, कुल फूँक ताप दे हैं शर्म से, क्योंकि हम वह लायक करम की हाँ। अरे बप्पा, वो कौनो मेर रोक लेते हो। गायू, ठीक है? अब हमार दिमाग और ना खराब करो, जाओ, छछन दिए घर मा फैलाओ आपन। अब गलती हो ठीक है, ये सब तोहार करम हुआ। छोड़ा, हम जाओ घर मा, वहाँ राग बघारो अब। अब ऐसन गलती ना होए, बुलाए लियो खदेरू। अब वो हमरे मनाए आई, जब मनावत रहन गवा, ठीक है? अब जाओ, घर मा राज रियासत कुल लियो, टांग पसार के बैठो। हरामजादो। बड़की तुर्रम खां बनी रही, वहाँ दारा सिंह बनी रही।